जैसे कुछ महकत बाटा तेलौछ तेलौछ। का वहाँ महकत बा? कौनो कुछ कहूँ लुकुवाई के धरे बा का? जैसे समोसा महकत हुआ। यह देखा, ई का हुआ? समोसा। अच्छा, मने हमरी चोरी चोरी समोसा लाई लाई खाए जात बा। कवनी समोसा मंगाई के खाए लिहिस? कौने के एतनी हिम्मत? बड़की, हे बड़की, छोटकी, कवन समोसा मंगाए रहा रे? कवन समोसा मंगाए के खाए बा? रहि जा नानी, हम जानत हई तोहरन सब जनी मंगाए मंगाए खाए हऊ, तबे ना आवत यहाँ। रहि जा, हम आवत हई, हम ही आइ जाई। बूढ़ा मिली है कुकुरिया भगवान कसम, बूढ़ा मिली है कुकुरिया भगवान कसम। हाँ? बूढ़ा मिली है कुकुरिया भगवान कसम, सुख से जिए नहीं दिए भगवान कसम। काउ कहू मोटका? अरे मोरी मैया रे, बुढ़िया कहाँ से आई गई? हम कुकुर होई रे मोटकी, कुकुर होई? अरे नहीं अम्मा, तुहै नाहीं कहती रहन। हम तो चटकीला के बूढ़ा कहती रहन, चटकीला कहती रही ऐसे। अच्छा, उ कुल छोड़ा मोटका, ई बतावा, ई समोसा के मंगाए खाए बा? के मंगाए रहा समोसा? का जानी अम्मा, हम ना जानी कि हम ना समोसा वमोसा मंगाए। तू ही मंगाए रही होबू मोटका, तोहरे गुण हुए। चार ही समोसा मंगाए रही हो, दुइ ठी खाई लिहे है, दुइ ठी हमा धरा बा। बताओ, तही मंगाए रहे ना मोटकी? अरे नहीं अम्मा, यह हम अपन कान पकड़त हई, हम नाय मंगाए रहन, खाए रहन समोसा फमोसा। अच्छा, तू नाय मंगाए रहू, तो एकरे माने छोटकी मंगाए रही का? छोटकी, ए छोटकी, छोटकी, ए छोटकी, मझिली। का अम्मा? का आय का नानी, ई बतावा दुनो जनी, समोसा के मंगाए के खाए रहा? अरे अम्मा, हम नाय मंगाए के खाए रहन समोसा फमोसा। हमहू नाय मंगाए रहन समोसा अम्मा। मोटकी कहत बिया हम नाय मंगाए के खाए रहन, तू दुनो जनी कहत यह हम नाय मंगाए के खाए रहन, त का हम मंगाए के खाए रहन? होई सकत हुए बूढ़ा। काउ कहू मोटका? हम कहेन अम्मा, हम का जानी के मंगाई के खाए बाय। तोहरे हाथ भर का जीभ बा मोटका, तुही लाला लाला करत हू, तोहरे गुण होए। देखत हऊ बहिनी, जैसे त हमरेन जीभ बा, भतार काटी बुढ़िया हमरेन पाछे परी रहत। हे बूढ़ा, हरदम हरदम हमहिन का कहा ना करा, बताई दियत हई। हमका देखी उ समोसा मंगाई के खात। सीधे बताई दिया दुनो जनी, तोहरेन दुनो जनी मा से केहू जनी मंगाए खाए होबू। के मंगाए खाइसी? कैसे मंगाई समोसा? बतावा ले, हम एक एक पैसा सिर्ज सिर्ज यही मारी जात हई। यही सब जनी चार समोसा खाती हैं मंगाए मंगाए, पैसा फूकती हैं, पैसा बर्बाद करती हैं। अरे घरा दुआरवा बिलाई देवइया है यू, हाँ? जा बूढ़ा टूढ़ा तोहार खटिया निखरी जाए, दुइ ठो समोसा का एतना आफत मचाए हैं। तै का भुनन भुनन के है रे मोटकी? हम कुछो नाय कहत हई बूढ़ा, जा तू ना दुआरवा पूछे के लइके आवा रहा समोसा फमोसा। जब तो हइये मोटका, जात हई आज पूछी थी, कवन समोसा लाई के देहे बाई, घर मा कवन समोसा लइके आवा। अरे मोरी मैया, मारी एकदम अफलातून भई हई बूढ़ा। अरे मोरी मैया, यस बूढ़ी तो दुनिया में नाई देखे हई बहिनी। अरे मोरी बहिनी, एतनी कंजूसिन, एतनी कंजूसिन कि कंजूसी का हद पार होई गई। एतनी कंजूस बा बुढ़ंची कि एकरे मारे एक रोरी नुअनौ नाई केहू खाई सकत चोरी से। अरे जीजी, का जानी कैसे बुढ़िया सूंघती रहत। अच्छा, ई बतावा जीजी, तू ही मंगाए रही ना समोसावा? बक ललकी भतार काटी, समोसा समोसा, जीव जार दिहु हमार। एतना नीक के कथरिया तरा ढाके रहन, तबो बुढ़ंची देख लिहिस। जब अकेले मंगाए मंगाए खाबू चुप्पे चुप्पे बड़की जीजी, त भले देख लिए बुढ़िया। अरे घुघुट्टा भतार काटो, हमका खाए के हुआ त हमही लागे न खाए लिए होई। तोहरे दुनो जनी ताई धरे रहन दुनो समोसावा। दू ठो खाए लिहे रहन, आ एक ठो धरे रहन। मोला का जानी कैसे बुढ़िया भतार काटी नकुनवा सूंघत सूंघत पहुँची गवा। अच्छा चला बड़की जीजी चला, अब आपन आपन टहल देखा ना, बुढ़िया आई जाए ना त फिर अब्बे भड़कैला। मरी गई बुढ़िया गड़इहा मा, गड़इहा मा, बड़ा मजा आवै तेरइहा मा। अरे मरी गई बुढ़िया गड़इहा मा, गड़इहा मा, बड़ी मजा आवै तेरइहा मा, बड़ी मजा आवै तेरइहा मा। बुढ़ऊ तोहका भगवती माई उठाए के लइके जाए, हमरे मरे का इंतजार करत है। मरब त तुहका लइके जा बुढ़ऊ, अकेले थोरउ जाब हम। तेरही त हम तोहार करब आज बुढ़ऊ। ई बतावा, ई समोसा के मंगाइसी? समोसा? अरे लावा बूढ़ा, लावा खाई, बहुत जोर भूख लागी बा, बहुत जोर से हम इहे सोचत हई कुछ मिले, कुछ खाई। तुहका हइये माई पकड़े बुढ़ऊ, पहिले ई बतावा, ई समोसा लाइस के घरे में? अरे मलकिन, छोड़ा हटावा, चाहे जे लाई हुए, लौती दिया तू, खाई ते हम पहिले। कहत है बताए दे बुढ़ऊ, के समोसा मंगाए रहा? अरे बुढ़िया, काहे इतना भड़कत है? हम नाई मंगाए रहन, लेकिन लाव खाई, हमरे बड़ी जोर भूख ही लाग बा। लाव दे समोसवा। देब नाई, कुल करब बुढ़ऊ, समोसा खइहैं बुढ़ऊ। हम कही त कवन ई समोसा मंगाइस, कवन समोसा मंगाइस? अरे बूढ़ा, केउ मंगाए हुए, लावा दिया खाई ली। चुप्पे रहा बुढ़ऊ, कुछ न मिले तुमका। समोसा खइहैं बुढ़ऊ, समोसा खाए के पेट खराब करे के बा। हम कही थी कवन इतना पैसा फूंक के समोसा मंगाइस? अरे बाप रे बाप, माई हमार क्लास लगाए बा, अब कैसे जाबे करी? लावा पतली गली से निकल ली। हे, हे, कहाँ रे बनवरिया, कहाँ, कहाँ निकरा है? कहाँ से आवत है तैं? कहूँ से ना रे माई, गए रहन, खेते गए रहन। खेते गए रहनी माहुर गाड़ू, फिर झूठ बोले हमसे? हाँ रे माई, तो काहे ना हमार बतिया मानती, खेतन से दबावत है। अच्छा, ई बताओ, समोसा के मंगाए रहा? समोसा तैं मंगाए रहे अपने मेहरी के तैं? नाही रे माई, हम समोसा वमोसा नाही लाए रहन। अच्छा, त पिछवा का लुकवावत है रे? का वाले है? कुछु तो नाही ले है माई, तहीं तो झूठा। तब काहे हथवा पछवा के है दहिजरू पुताऊ? का ले है? कुछ नाही ले है माई। कुछ नाही ले है? कुछ नाही ले है? देखा जल्दी का ले है। अरे बूढ़ा रहा जे तू, का लड़कन का झोरा झंखारी चेक करत हू हरदम? रहा बुढ़ऊ, तू चुप्पे रहा, ना ढकेल देब जाके बहरिया परबा। हैं? एक एक पैसा हम सिरजत सिरजत मरि जात हई, आ तू सब जने फूंके पे लाग हया। देखा दहिजरा, का ले है हाथे में? सपना देखा त हम महल बनावे का, आ यही से महल बने, सब जने फूंके पे लाग जाबा तब जिंदगी यही मड़ई में बीते तोहरे सबके। काहे ना देखौती का ले है? ले दिया खू। अरे मोरी माई, लिपस्टिक, फेयर लवली क्रीम। कहाँ पाए दहिजरा पूत, कहाँ पाए पैसा? अरे माई, 2 किलो गोहूँ बेचे रहन। तुमका हैया माई लूट के लइके जाए उछिन्नी गाड़ू, गोहूँ बेच के मेहरी ताई लाली लिपिस्टिक खरीदत है। एकदम से अपने मन के होई गा है, बौराई गा है। अरे बूढ़ा, जाए दिया तू, लइ जाए दिया तू, पतोहियो के नाई शौक सिंगार कराई दिया बूतू। बुढ़ऊ पतोहियन का तुमका ज्यादा चिंता रहत है। हाँ, ज्यादा बोले ना, ना, बब्बा ढकेला जाके बहरिया परबा। अरे बूढ़ा, काहे पाछा परी रहत हू हरदम बेटउवन पतोहियन के? काहे ना जिए खाए दिया तू? अरे बुढ़ऊ, खाए पहिरे कौनो कूति नाय हुअत, जेतना खाए लिया बा, जेतना पहिरी लिया बा, कौन जरूरी बा पैसा फूंके का? पेटवा जिए से काम बा, और का चाही? बुढ़ऊ नहीं के। तोहरन सब जने के नाय हमहू होई जाई जौने दिन ना, वही दिन घर मड़ई के मड़ई रह जाए। अरे बूढ़ा, का तोहरे मारा पतोहिया लाली लिपिस्टिक ना लगावाई? चुपाई मारे बैठ जा बुढ़ऊ, ना अब्बे तोहरे लाली लिपिस्टिक लगाई देब, है नहीं तो। दे झोरा हमका। का रे, ई बता बनवरिया, तही समोसा मंगाए रहे ना मटकी की नाई? कवन समोसा रे माई? हम समोसा वमोसा नाई मंगाए रहे। उछिन्नी गाड़ू, झूठ बोलबा, तू ही मंगाए रहा समोसा। अरे बूढ़ा, चाहे जे मंगाए रहा हुए, दिया तू समोसवा खाई ली थी हम। ज्यादा बोले ना बुढ़ऊ, ना लगा ला के का तू ईंटा ऊंटा भारी दिया बाबा तोहरे मुँह में। अरे मोरी मैया, ई हमार महतारी हुए कि का बताई। अरे माई, दई दे रे, बहुत मेहनत से खरीद के लाए है लिपिस्टिकिया। अब ना ले जाब त मोटकी हमका मारबो करे। काव कहे है ये काटू, काव कहे? लिपिस्टिक दे दे, कल्लम चले जाया। लिपिस्टिक लेके आए है मोटकाव की ताई, नानी की ताई, ये तारी फिकिर बे। लाली लिपिस्टिक ना लगाई है त ना जी है, ले भाग यहाँ से। पैसा फुकावे पे लागी है सब जनी, पैसा बर्बाद करती हैं। हे भगवान, का जानी कौने महतारी कोखी जनम लइ लिहन। अब तू काव खड़ा है बुढ़ऊ? अरे बूढ़ा, दई ना दे तू समोसा, खाई ली थी। चुपाई मार के चला जा बुढ़ऊ, दिमाग हमार खराब ना किहा, हाँ? जा बूढ़ा, बुढ़ौती में तुहूँ सठियाई गए है, बुढ़वा समोसा ना खाई देती है यू। समोसा खइहैं समोसा नानिन। ये बुढ़उआ, बुढ़उआ बौराए के बाही पतोहियन के बारे से बोलत है। रह जात है झाली में बहाई दियब समोसा, मुला खाए न दियब केहू का। ए अम्मा, जात है चूल्हा बारे, का बनाई? का बनउबू का? दाल वाली नाई ना? जा दाल भात रोटी बनाई लिया बस, और कुछ बनायू ना। अच्छा अम्मा, कई कटोरी दलिया डारी? का? एक कटोरी डारबू, और कई कटोरी डारबू? अरे अम्मा, एक कटोरी दाली में केका केका होए? नान भर के कटोरिया बाटे, छह सात मनई खवैया है, एक कटोरी दाली में होई जाए? एक कटोरी दाली में तो पांचे मनई भर का होए। हाँ तो जा, एक कटोरी बनावा दाल, तू ना खायू, पानी वानी पी के सोई जायू, जा। अरे मैया रे मैया, ई दशा देखा बहिनी बूढ़ा के। बूढ़ा के दशा का देखबू, बूढ़ा के दशा ना देखा, जाए के चूल्हवा बारा। एक एक पैसा कैसे सिज सिज हम बटोरत हई, हम ही जानत हई। तुहका सबका कवन चिंता परी बा? खा पिया फूका, कवन जरूरी बा तोहरे सबसे? तू सब जनी तो एकदम से फूका पे लागिन हयो, सोचत तो हयो खाए पी के सब फूक दी, कुल उड़ाए दी। जा बुढ़ंचा, तोहार खटिया निखर जाए। यस बूढ़ी तो हम दुनिया में नाई देखे रहन, जे खाए पिए का डाढ़ा दई दिए। रहा बूढ़ा, अरे हे दखिनाही हे, एक्कै कटोरी दाल डायू, एक कटोरी से ज्यादा छोड़ियो ना, एका बताइ दियत है। अब्बै आइ के हम देखी थी। जा बूढ़ा, तोहार सत्यानाश हो। चला बूढ़ा, जब तोहार एतने जिद्दी बा, तो अब हमरौ देख लिया। चला थई बहिन, एक्कै कटोरी डाल डाऊ, और कुल घरन का दइ दिया, कुल घरे खाए लेइहैं। अब बूढ़ा हमका कहत रही, तू पानी पी के सोए जाए। हम काहे पानी पी के सोए जाए? रहा बूढ़ा, आज तुहिन का पानी पियाए के सोआउब। करा कंजूसी, देखित केतनी कंजूसी करा थी। अम्मा, ए अम्मा! का भाई? अरे अम्मा, खनवा बन गया, आवा खाए लिया। अरे अम्मा, कहाँ चली गई रही हो? सब खाना वाना खाए लिहिन, तू ही बाकी है हो। सब खाए लिहिन? अच्छा ला, ला अब हमहू खाए ली। लिया अम्मा। ई का बा रे दखिनाही? पानी आय अम्मा, पी लिया। भतार काटा, पहिले खनवा देबू कि पानी देबू पहिले? कवन खाना अम्मा? खनवा तो पाँचे जने क हिस्सा बनाए रहे। पाँच जने खाए लिहन, बची तू, तो तू ही तो कहे रहू कि जे बचे उ एक पानी पी के सोई जाए। त लिया पानी पी के सोई जा। हाँ? बहुत बढ़िया। हाँ, और कंजूसी करा बूढ़ा, और कंजूसी। ए बूढ़ी, और पैसा बचउबू? पैसा बचाइ लिया। अरे दादा रे दादा, मजा आइ गे मजा। गजब बढ़िया सबक सिखाइस दखिनाही। बुढ़ंचा, 24 घंटा कंजूसी, 24 घंटा। अब उपासे रहिहैं तब पता चले कंजूसी का हुआ था। बूढ़ा नाही तब पेट काट काट चली रही महल बनावे। कहो बूढ़ा, देखत हयू, खाए बिना कैसे हमका मार डराए हयू। आधी देह नाय बची हमार, झुराई के लकड़ी भवा हई। उ महलिया जवन बनवावत यहा, के वहमा रहे? अरे बूढ़ा, जब खाए बिना मार डराउबू, हम रहबई न करब, त का हमार हड्डिया लइ जाए के वहमा टंगबू घरा मा? बूढ़ा नाही त कंजूसी पुतारू भई हई। अरे बहिनी, हम कही थी हमरे सब दूसरे घर के हुई, मान लिया हमरे सबका खाए बिना मार डराइस, बुढ़िया मार डराइस, अपने बुढ़वा का मार डरावत बिया खाए बिना। जा दायु, जब ये अपने मनसेधू का नाय होती है, तब पतोहू क होइहैं भला। वाह रे बूढ़ा, वाह, वाह। चला बढ़िया भा, आज रात भर कर्रो गिना, तब पता चले कि भूख कैसे चीज हुआ था। आधे पेट खाना खवावत खवावत हमरे सबके जिंदगी बिताए लइ जाती है बूढ़ा। ना जानी कहिया मरिहैं कि पेट भर के खाए के मिले। अरे जीजी, ऐसे दुइ चार दिन ना पावे खाए का, बस जान लिया मामला साफे बा। भवानी फूंका परे जाए बहिनी, ई त बड़ा गड़बड़ भवा। सही आ बहिनी, जब देहिया मा जुअरै न रहे, त महला दु महला कौने कामे कई। कुछ खाए पिए के ध्यान राखे के चाही। हम त बहिनी पैसे बचावे के चक्कर में मरी जाती रहन, न अपने ढंग से जिंदगी जियन, न पतोहियन का जिए दियती रहन, न अपने बुढ़वई का। बड़ी मिस्टेक होइगा बहिनी हमसे। मुला अब तोहरे सब जनी ना मिस्टेक करत जाए। जिंदगी एक्कै दाईं मिलत है बहिनी, फुल एंजॉय में रहत जाए। कंजूसी वतने करत जाए बहिनी, जतने में घरे परिवार के हंसी खुशी बनी रहे।